मोटकनवा, ए मोटकनवा, कहाँ मर गइली रे मोटकनवा? का करी बहिनी लोगन, बस काल का दिन आवत है, सोचत ही दलिया ओलिया दरि लेई, नहीं तो कैसे दलिया भतवा खाबे? आ एकठी हमरे बड़की पतोह मोटकनवा बाटे, ओके यह कुल चीज से नाई मतलब रहत है, खाली मिली जाए दुकर दोनों सहेली, ललकी आ दखिनहिया, आ दिन भर यनके वनके घरे बैठ के बहिनी लोगन चुगली यनकर, चुगली वनकर, चुगली यनकर, बतकहिया वनकर, बतकहिया करे कह दिया। का करी बहिनी लोगन, नाई दलिया दर्रब, नाई घर में दलिया धरब, त हमें खानो पीना नाई देई, मोटकनवा बंद कई देई। एतना ढेर के दर्रई के बाय, हम कब तक अकेले बूढ़ पुरनिया मनई होई के दर्रब? देखत त हइया है बहिनी लोगन, हमरे बड़की पतोहिया मोटकी भैंसिया के, एक बैठुकिया में 50 रोटी खाए के डेकरत उठ जाइले, सोझ होइ जाले। अउ उहे कहाइले कि हमरे दाल दर्रे के सहूर नाई बाटे। आ के बहिनी पेटे मन से सिक्किया वाला, तोहला लोगन बता दे के पेटे मन से सिक्किया वाला, आ जब सीखत करत तब ते आई। का हो अम्मा, दाल दर्रे बैठल हऊ? हाँ रे दखिनही, देख ये दाल दर्रे बैठल, यहाँ बैठ कहाँ निकरली बाटी। आ त हमरे लगे त बैठबी नाई, हम जानत हई हमरे मोटकनवा के नहीं आइल होबी। का करबू दीदी बहिनी लोगन, यहाँ जुकल मेहरारुआ लड़किया बूढ़ पुरानियन के लगे रहा ही नाई मंगतीनी। नाही हो हमारे अम्मा, जा हमारे अम्मा, तोहार भला भइल, ऐसे न काहे बोलत हऊ? आ त घर से सोच के इहे निकरलानी, चला तही आज अपने अम्मा के बैठबे। आज हमारे अम्मा घर से तुही से बोले बतियावे खातिर नहीं आल है। हे अम्मा, कहा तू तो बैठे बैठे लवा दलिया दराई ले हमें, तोहर पतोहिया ना लायक बाटे त लवा हम ही दराई देई। अब बहिनी लोगन दलिया दराई त का आधा किलो का पता बुढ़िया तरस खाई के दई दिए। जा ए हमारी अम्मा, का बताई, बड़की जीजी के हगो नाई चाही कि बूढ़ पुरनिया मनई के इतना काम छोड़ी दे, नाई अपने कौनो काम धंधा करे बूढ़ पुरनिया मनई के ऊपर। हमारे अम्मा तो तोहसे कहियो मिलली रहल हुई, कहो बूढ़ा अम्मा, तो नाई बतावत रहल हुई। हमारे अम्मा हमार खूबे तारीफ गावैनी, काहे से हम अपने अम्मा का को काम नाई करे देइत। तोहरे जैसन पतोह त भगवान के सबके देवे के चाही हो। हल्लुक पातर देह लइके छटक छटक के घरो कुली काम कर नइबू, आ दीदियो बहिनी के लगे पहुँच जाइलू, घर रोहियो देवे। अम्मी अम्मा, तोहार कुली गलती है, तू ही कुली अपने पतोहिया के बिगाड़ के रखे बाटू, जौन के इतना इतना खाना दिएलू, तोहरे त हम जानती 6 महीना नाई घर में गल्ला गुजारी चलत होई। 6 महीना त लक्का से वरात होई धान पिसान गेहूं। कहो अम्मा, हम झूठ बोलत हई? सही बोलत हई हमारी अम्मा। नाही रे दखिनैया, सहिए बोलत हई। 6 महीना का चलावे, 4 महीना में हमरे गल्ला गुजारी वराई जाला, खरीद के खाए के परी जाला। बड़की जिज्जी का हमारी अम्मा उहे खोराकिए बंद कई देतू, खाना में पियाना। त का पता हल्लुक पातर देहिया वनहु क होई जाते। तोहरे केतना त नाई खेतवा बरिया बाटे हमारी अम्मा, तोहरे से त ढेर कम बाटे हमार खेतिया बरिया। लेकिन त हमरे राशन पताई कहियो घर में से खतम नाई होए पावला। का करी बहिनियो, खूब बड़की जिज्जी के देखली एक दिन सनकी मटकी मार के हमरे बूढ़ा से पता न कान का भारती रहनी, कान में चाय चुगलाई हमार बतियौती रहल हुई बड़की जिज्जी। अब त नाई उनके कुछ आवाला, तब हमहू आज उनके खातिर बूढ़ा के भड़काइए देत बाटी। आज त देखा घर में महाभारत झगड़ा करवाए के छोड़ बड़की जिज्जी में। जानत हऊ दखिनहा बच्चा, अब दिन पे दिन जांगर घटत जात बाय। अब त जतने पुरनिया होत बाटी, ओतने जंगरा घटत जात बाय। दादा रे दादा, पता न कान का लिखल बाय हमार बुढ़ापवा पे। ओहो अम्मा, तोहरे दू दू पतोह एकठे त छोड़ी दिया, आ तोहरे त दू दू पतोह आवती जाती बाटिन, तुहे कवने चीज के चिंता दिक्कत धइले बाय? कवने काम के हईनी दू दू पतोह, कवने काम के हईनी? जब घर के कुल काम हमही के करे के बा, सारा जिम्मेदारी हमही के देखे के बाय। कब से देखत त हइया ही दखिनैया, देखो कब से चिल्लात बाटी, तनी पनिया ओनिया कुली लाई के दई जाती ने, गर्मी के महीना में हरदम हरदम मुँह सुखाई जात बाय पियासी के मारे। कुल्हिन के खाली खैले पियले के सुखराज धइली हे बाय। ललकी, ए ललकी, मोटकनवा, लगत बा एन्हे नाई है इनका दुनियावा में, दुनियावा छोड़ के दूसरे दुनिया में लगत पहुँच गइली बाटिनी। का रे दखिनैया, तै कब के आइल है? एको दाई नाई आवाज देहली है। तै आवाजिया दिहे होती तुरंत भागल आइल है। बुढ़िया पता न कान के बेमतलब का पाए पाए भाई भाई चिल्लाइल करैले। ए हमार बड़की जीजी, तोहरे घर के पुरनिया चिल्लाती है, दादा रे दादा, नाई बलवले पे आवती बाटू, तो हमरे बलवले पे कहाँ से आई जातू? बतावा हमार बड़की जीजी, तोहार लोगन के तो नाई अहमियत करे के चाही। देखत बाटू पुरनिया मनई है नी, तनी काम करवाए लेवे के चाही, हाथ पात लगवाई के, काहे तोहार लोगन यह करे लिया? हे बहिनी लोगन, ई भतरा काटी दखिनैया हमरे वर्षे है कि हमरे बुढ़िया वर्षे? हमार सहेली है कि बुढ़िया के सहेली बाय? आज बहिनी लोगन हम्मे यकीन होइ गई, ई दखिनैयो भतार काटी हम्मे देखि देखि जरैले तब त यह हम बोलती बाय। ए दखिनैया भतार काटी, अपन ज्ञान प्रवचन अपने है लगे रखले रह, नाई हम देखि ल का तोहरे घर के कुल काम तोर बुढ़िया करैनी, आइल बाटू बहुत बहसबाजी बतियावे। का रे मोटकनवा, कवा जुग से तोके बलावत बलावत, बताओ, हम मरि जाबे अब्बे ऐसे जो बलावत बलावत, तबो त नाई अइबी। ए बुढ़िया, जब मरू जाती ने, तबो बहुत बढ़िया रहत, जान लिए घर के ने हल्ला कचाहिन से मुक्ति मिली जात, रोज रोज के नौटंकी डरामा से, तही त बाटी घर के खुरकुच के झगड़ा। का रे मोटकनवा, जतनै हम घर क कमवा धंधवा करीला, वतनै तोहे बेकार लगत, नानी नहीं त मौसी, आजी, काकी। का बूढ़ा, का हरदम हरदम रोज रोज के मन परका पवले बाटू, हमही के तुहे बोले के लागला, या घर में हमही अकेला रहीला, खाईला, करीला। या घर में तो एक ठी औरत तहन नई नवेली सुघर मुघर पतोह बाटे ललकी, ओके तो नाई कुछ बोलत तू, नाई एको दाई ओके आवाज लगइबू, नाई ओकरे दाई एको दाई तो जीभी मुंह खुली। दुनहुन एक्का खपड़ा क नहुआवल हया। ए बुढ़ंचो ढुढ़ंचो, जवन ए बड़की जिज्जी के कहे खोई तवन बड़की जिज्जी के कहा, हमें तो कुछ कहा मन नहीं तो उठा के पटका बस सोझ होई जाबू। लग गई बहनी आगी अब, अब सास पतोह में पटकी पटका होई जाई, अब तो देखले में बहुत मजा आई। का रे ललकवा, तै हम्मा उठाई के पटकबी? आ, आ पटक त तोके बतावत हई। अबहिन अइसन न समझे कमजोर हम बाटी। यह पुरनकी हड्डिया में दमी बाय, अबहिन दमी बाय। हटि जाता बड़की जीजी, हटि जाता। आज बुढ़िया के उठाई के पटका दे है चकिया पे। रहै दे ललकी, तै काहे उठाई के पटकबी? तै इतना मेहनत काहे करबी? रहै दे, तै उठाईबी तोर हड्डी उड्डी सरक जाई। हम तो खुद ही न बुढ़िया के उठाई के पटकाए भर के बाटी अबहिन। अरे मोरे बड़की जीजी, जा हो मोरे बड़की जीजी, अपने बूढ़ा के उठाई के पटकबू? कवने जनम में पपवा भरबू हमार बड़की जीजी, तोहार भला भइल जा। जा ए हमार बड़की जीजी। ए दखिनहो, जहाँ बाटू शांत मार के परल रहा, नहीं तब तोहरो झुमका बिंदिया नचाई जाई। आवा आज हमार बुढ़वा, आवा आज हमार बुढ़वा, नहीं तोहन के घर से निकरवाए देनी त कहला का। कुल घर मन का गल्ला गुजारी खाए खाए वरवाए न मत बाटा, आ तौनो पे आए के हमसे लड़तो झगड़त बाटा। हमने गल्ला गुजारी खाए ले का रे बुढ़ंची, आ त हवा पी के जियैली, त नाई खाना खाती, तोके त सुती उठी खाना चाहला, सुती उठी खाना नाई पौती त हन्नामा खड़ा कई देली घर में, आ तहु काहे भर के बाटी। त हमरे खनवा त रहाला, अब खनवा पानी नाई खाई पी त का करी? आ तोहने त काजू बादाम मुनक्का त ठूसी लेला घर में, अपने मर्द से मंगाए मंगाए। का रे बुढ़ंची, अपने बेटउआ कै दिन लावत देखले बाटी, आय? देखत हियउ हमार बड़की जिज्जी, देखा, देखा कैसे बुढ़ंचिया बतियावत है बुढ़िया ई। देखि लिया, हमने के मर्दे बाजार हटिया से आवन त पहिले चेकिंग करैले, सीबीआई जांच करैले सब सामाने के। कहीं चाट चाउमीन न लाई के दई दे, एन्हने खाई ले। बतावा जे बहिनी लोगन चाट चाउमीन पे पायबंदी लगवले बा, ते काजू बादाम हमने के खाए दे। ए अलबत्तो बहिनी लोगन, हमरे बुढ़िया के मुड़वारी से काजू बादाम नाई खतम होवे पावत। बुढ़वा ले आ, ले आ, दे ले, वही मुड़वारी से देखी ले, चुप्पे चुप्पे निकाल के खाए पिए ले। आवा त हमरे बुढ़वा के न तोह लोगन की आज मार खिलौनी त कहलू का, पर से कौनो काम के न धंधा के, खाली झगड़ा लड़ाई करे कह दिया। बताई बुढ़ंची, बताई झगड़ा लड़ाई कैसे होले? आ? अबहीं तो खाली जान ला नहीं, समझावत रहनी बुढ़ंचो तू है। अरे हमार बड़की जीजी, अरे, अरे, अरे हमार बड़की जीजी, बूढ़ा के ऊपर का चढ़ल जात बाटू, तनी दूरे से बाती करा। अरे मोरी मैया रे मैया, बुढ़ापवा में इहै कुलिया बहिन देखै के रहल हो मैया, इहै कुली हमार लिखनिया है का ए हमरे भगवान हो। अरे हमरे बड़की जीजी, ई का करत हो हमार बड़की जीजी? जिनी, छोड़ द, छोड़ द हमार बड़की जीजी, जब बूढ़ा कब्बे को हड्डी उड्डी सरक जाई, ते अपन है सुई दवाई करवावे के पड़ी। चरस, जियो हो, जियो हमार बड़की जीजी, लहाए रहे, लहाए रहे, उहे मार दे, उहे मुँह ताकी ताकी मारा, जौने मुँह से ढेर बोले ले बुढ़िया। अरे मोटकनवा, छोड़ दे रे, छोड़ दे, का ई बुलडोजर एस हमरे ऊपर चढ़ली बाटी, हमार तो वैसे है परनवा निकरी जाई। अरे भगवान हो भगवान, अरे हट जो, हट मोटकनवा, हट जो। नाही बूढ़ा, तू रोज रबियाए टेटियाइलू, रोज झगड़ा लड़ाई करे के बारे में सोचेलू। अका दिन ल्या, ले ले परसाद के जन सानी तो होई जा परसादवा खैले के बाद। अरे दखिनहिया भतार काटी कहाँ मर गईली? आ तनी छोड़ाव रे, छोड़ौती न। अरे हमारी अम्मा, कैसे हम छोड़ाए पाई बड़की जीजी से? देखत बाटू बड़की जीजी इतनी हट्टी कट्टी बाटी नी, आ जानत बाटू तिसरके के लड़ाई में तिसरका है पेरी जाए ने। सास पतोहिया यक्का हो जइहैं, लुत्ती पुत्ती वत्ता जइहैं, तहा लोगन आपस में निपटी लिया। फिर चढ़बू बूढ़ा दूसरे के चढ़ौले में, देख लिया ये दूसरे के चढ़ौले के नतीजा। फिर करबू झगड़ा लड़ाई, फिर अपने पतोहियन के देखा नाई मंगबू। और का दे तू हमार बड़की जीजी, का पूछती हऊ, का तरस खाती बाटू? हम तो रहल होइत तो तोही कान के झापड़ मारले होइत, तरस ओरस नाई खाइत बुढ़ंची के ऊपर। अच्छा ये हमार बड़की जीजी, एक दाई, एक दाई छोड़ दा, छोड़ दा, फिर दोबारा जब बुढ़िया गलती करी तब ओकरे बाद मारे। ये हमार बड़की जीजी, कहीं मर मुरा जाए ते 18 महीने में तेरही बारही करे के पड़ जाई। हाँ हो हमार बड़की जीजी, हटी जा, नहीं तो का पता बुढ़िया मरी वरी जाइए, का दई गुस्सा में मार देबू तो फिर तेरहियो बारहियो करे के खर्चा बर्चा बढ़ जाई। अब बुढ़नचो, लेकिन तो हमेशा हमेशा खातिन आदत कइ लिहा, अपने कुल बात टोंगे गठियाइ लिहा, नहीं तो फिर बोलबू तो फिर खाबू ऐसे मारी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।